एकर कबार मइल छुड़ाइन रहू। यार, ढेर दिन से लागी है। इहे चार दाईं साबुन लगाए के हाथे मुँह धोवत है। कहाँ ई मार तैयार हो गया, कहाँ जात के है? सरगई जात है। चलबे? का करे हम जाबे हुआँ, बतावत यहाँ? सरगे जाते सही सही जाबू? और का? तो फिर अब अबू ना? नाही, अइहे ना, तो का होइ जाए आजाद? आजाद का होइ जाए? जब देखा तब निकली संझवा के लिए, कहाँ बैग वाले जाती है तू? अब बाजार न जाबा? बाजार जाए का पैसा दे, हम जाके ले आए दे, घरे काम देखा, इतना काम पड़ा है। 100 रुपया देबे तो 20 रुपया के सामान आवत है, और सब गायब कर देते, कहाँ से हम देई तोका पैसा? आजकल सब चीज में आग लागी है, जौने सामान ले जाओ वही में लागी है। तू 10 वाला तोका पसंदे ना है, तोका चाहिए हाई फाई जितना लावे के होए। हम तो 100 रुपया में झोरा भर के लेके चली आई। हाँ, वही किरान किरान 4 दिन के वो माई बतावत रही, जान तो बा, जितना ला रहू भाटा सब किरान रहन है, जितना कोहड़ा ला रहू सब सरा रहन है। अबे धरा बा फ्रिज में। हाँ, सरा रहन। और ई धनिवा निवा न सींची जाए? धनिवा सींचा, खनवा के बनाए भाई, जो चली जाती है। अरे तो कुछ बनाए रहे आधा किलो चावल वावल लाए रहे। मतलब दू दू जनी यहाँ घरे में, एकरे बादो हम बनाई। के बनाए? उल्टा चोर कोतवाले के डांटे। हम जाते बाजार, हो गए होंगे गेहूं से हूँ काटे। तो हाँ भैया हो, वह हाल होए, वह ड्रामे वाली हाल हमका दिखा दिया। जा जहाँ मन का अपने मन के तो भइन यहाँ। अब तो हाँ बियाह शादी ना है भाई, हाँ का करबे? ई चार दाईं साबुन से मुँह धोए के गोराई है। अरे हाथ न धोई, कीटाणु रहत है। हाँ, कीटाणु रहत है। सारा दिन, दिन भर में 10 दाईं हाथे धोवत है, तोरे कीटाणु मरते ना है। तो जीव खाए गए हैं। अच्छा जा तू जा, ठीक है, हम सींच देबे, जा। हाँ, एका सब सींच दे देगा तो भाटा साटा सब जुरात है, फरे लागे चार। एका सारे काट के बहाए देबे, एक फरबे नहीं। काट के बहाए दे। हाँ, जा तो हमारे यहाँ जीव जियाए दे हैं। चली देखी माई का करती है। तनी के ना भात डाल दिया। भात डाल चली। का करी, वह गई तो बाजार, कहा कि यहाँ जाओ, जाओ, भात डाल दिया, भाटा सींच दिया, धनिया सींच दिया, का हुक्मे बतावत फिर जब देखा तब। हम चली भात डाल दिया, ये बने के खवाई तो वो सबका। अभी ये तो देखा, बोले पीछे अंधेर है, ये अपना है कि नहीं, यहाँ जान तो अबे वो गेहूं काटे, वो इन्हें और किन लेंगे। इनके सबके कोनो ऊ ना होते, चला जून बेर से बनाई खियाई ली, जो सबको काम करी, दिन भर एका छोड़ा, ओका करा, एका छोड़ा, ओका करा, हिम लगाए यहाँ। और कौन काम हुए बा? गेहूं काट के यहाँ हम बने के खवाऊ थोड़ो, हम ना बने के खवाऊ। दादा माई नहीं भाई आए तो फिर चिल्लाए। आवे जा रात की बनवाऊ खाब। हाँ, तू my tight रहो एकदम, बताई दी, घरे जानत हवा, हाँ, घरे के एकदम तू हो, आज एकदम टाइट रहा। हाँ, आज हम कह दे कि चल के खाना बनवा, हम बने के ना खवाऊ के ओका। ए, बतावा, गजब समस्या, हम सब घरे काम करिए, सब आराम से मौज करें। गेहूं काटे गए हैं कि कतौ घूमे गए हैं, कोई बतलात नहीं है केहू से। अब यह तो है, अब का करी बतावा, अब हम कहे वो न पाओ, अब सुना, आगे यहीं रखी तुरंत थामू, हमका धड़का हाँ, ठीक है, हम थाम लेबे, हम उठा के दबका मारब, टूट जाए री। ठीक है, ठीक माई, ठीक, देखू तू। खाना वाना बनाओ। तोका देखात ना आया, कहाँ से आवत ही? बाजार गए रहे हैं। अच्छा, तो बूढ़ा कबो ना आए बाजार करी, अब तू बाजार करबू? का करी, केहू ढंग से सब्जी, साग सब्जी नहीं खरीद पाउत जाता। अच्छा, तू ही ढंग से खरीदे जानत है। संतोषी बड़ी रही, अब हम बाजार में ना देखी। का करी, नहीं देखू, वो उनका दे के तो छक्का होगा। देबे 100 रुपया, 20 रुपया के सामान लाई है, 80 रुपया पता नहीं का होई है। आज तोहरे मन से तो कमाही आ, तू मेहनत किया, यही से आटे। भतवा बनाऊ हूँ। जा सरका भतवा भतिया, जा सरका। कहे उनसे कह जा भात बनाए रही है। तो वही बनाए रही है भात। हम तो सोचे तू गेहूं काटे गया, का करत रहो छता पे? महुआ छता पे डावा है, छता चुआ लागी। का हम डाए होई, गदेला डाए होई तो। गदेला डाए होई। अब बतावा, हमका खूब कहत रहो, महुआ डाए छते पे। हम ना डाए। के डाई से? ये नहीं, गदेले डाए हैं। हाँ, तोका बतावे के चाही गदेलन के महुआ जिन डावा छते पे। हाँ, तोरे गदेलन के 24 घंटा का खाए ना पाओ। मुला तो घूमल फोर्स, हाँ? कम में बताऊबू ना। इतना बड़ा बैग लेके गए हैं, और देखिए हमका 20 रुपया कहिए झोरा भर के लाए, 20 रुपया में कुछ मिला था झोरा भर के? आ केला मौसमी भर भर लाए होइहैं, अपन चपिहैं रात में। अबे देखिए, ऐसे देख लिया। वह शरीर के बनवत हैं खाए खाए। आ तू सबे बनैले काहे देख के सुलगा था। बाजार हम ना कर पाओ। काहे जुगाड़ कर दिया, मंगा मंगा खातू नहीं, नहीं चली जा। बात यह है ना, इन्हीं के ठीक खाता है, सब पैसा वही में आवत है। वह तो। सबे अपने उकरत यहाँ जान सवा। आ तू साढ़े सह कमाई खुलवाए ला खाता। खाता। तोरे जांगर ना बा? देखा जांगर बा, हम खाता खुलवाए लेब ना, फिर बाजार ना जा पाऊ, जो नहीं जाना रंग रंग के लेके आवत अच्छा, है। वो अपने मन के तो कमाई लेती ना। हाँ, तो पजहू जाइए जौन मोटान बाटी। जब गिने के उहे तो करे, तो जेका आए उहे तो धरे। लावा, कितना पैसा धरे, हम गिन देई। आवत हम देबू। हाँ। 10 रुपया के सामान देबू तो 20 रुपया लौटाए देबू मनई के। अच्छा, तो ये घरे में नहीं होशियार यहाँ, बाकी सब वैसे ना है। तब शरीर बने, हम ना बनाउब, चाहे उपवास सो जा, चाहे खाए सो जा। हाँ, हम ना खाब, चले, लेकिन हम आज हमहू ना बनाब। हम गोहुओं काटब और घरे में करब, भैंसो करब, ई सब हमसे ना होई, बता। ए भाई, हे, एके मतलब तू न करबू, एले करबू, हम माई जानत हो कोरई गिनी। हाँ, गिना चाहे बना के खा। ए, हम कोरई ओरई ना गिनब जानत हो, हम चलते ही बता दे माई।